अरे फिर पहुड़े लागे, फिर पहुड़ जाब। ए, पहुड़ो ना हो, वह देखो, चैतराम पूत आया है। दादा, हाल का हो भैया? अरे आराम करब, दू घर किया हो। बहुत खुश हो बच्चा? हाँ, ये सर खुशी ठिकाना नहीं। का बा, तोरे बाप का लाटरी लाग गए? दादा, कन्हैया की जन्माष्टमी है और साथे साथ हमार जन्मदिन है आज। आजे है तोहार जन्मदिन? अरे बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो जन्मदिन के तुका शुभकामना देत है और का करी बताऊ? हमरे लायक कौन सेवा हो बताओ बच्चा? तोरा महतारी बाप का वही दिन भाग्य खुलि गए, जौन जो तू धरती गिरो बच्चा, पूरा गाँव उग्गर किहा हो तू। अरे शांत रहो, शांत रहो, हमका बतुआए ले दियो। और का बड़की अम्मा, आज हमार बढ़िया जन्मदिन है, हाँ, और कन्हैया की जन्माष्टमी है। आज एक दिन तो हम पैदा भए ना। नहीं, नहीं बच्चा, जन्मदिन मनाओ। जन्माष्टमी सबे मनावत है, साथे साथ हमार जन्मदिन है बढ़िया। पूरा गाँव उज्जर किहा हो, जौने लंग निकर जात हो, वही लंग बहार आई जात है। हाँ, द्वारे पर जौन सर सामान मनई धरे रहत है, तुका देखते खन अंदर करे लागत है। हाँ, यही मेर उदार हो तू बच्चा। और का? हंसो ना, ये क्या पाए धरे लागत है, चैतराम पूत कब टार ले जाए। हाँ। देख लो दादा, बड़की अम्मा कौन बात करे लागत ही तुरंत। अच्छा भैया, हमार अम्मा कहत रही कि पाए दोहार हमार होइ जाए और भजन कीर्तन बढ़िया होइ जाए। वाह, ये तो बड़ा नीक काम किहो। जन्मदिन मा पाए दोहार हमार होइ जाए, भजन कीर्तन होइ जाए, इससे बढ़िया और का होत है? जीवन पाए कम से कम तोरे भजन कीर्तन तो होई। भैया, इनका कहे दो, इनके बात में न पड़ो, तू हमार बात सुनो। व्यवस्था जौन तोहरो हो, तौन करो। हाँ, हाँ भैया, अगर व्यवस्था ना होई तो ये करिहैं। ओ, पहले बात तो कह लीजिए, हम ई तो नहीं कहा उनसे। ये सही थे गाँव भरे का कोई कुछ नाव भर ले लिए, ठाड़ रहा था। बात तो सुन लियो का कहा जाई थे, पर प्रसाद के व्यवस्था बहुत ना कर पाओ, थोड़े बहुत अगर हो जाई तो वही काम चल जाई। और अगर वहाँ ना हो पाई तो ये कहा था ये है, बदनाम हम ये हैं, हम करब तोरे यहाँ प्रसाद के व्यवस्था। कैसा कहत हो, कैसा कहत हो भाई? हाँ, भगवान कौनो कमी तो तोरे किहन नाहीं है। बड़की अम्मा, नीक नीक बात करा करो, एक बात जान लो, ज्यादा बोलो ना। करा डारो पाँच दोहार हमार, करा डारो भजन कीर्तन, कजरी गवाई लियो, सोहर बधाव गवाई डारो। हाँ, कन्हैया जन्माष्टमी है, साथ साथ तोहार जन्मदिन, सोने सुहागा होइगा बच्चा। देखो बड़की अम्मा, हमका ये सब में ना कहा करो, और का? नहीं, नहीं, नहीं बोलती हो, हमका ई मेर का कहा तू। ए, जहाँ अतरा कुछ करत रहे हो, तहाँ चार जन का नेउत लेते हो, खवाए लेते हो। अरे खाए पिए के बात पहले करे लागत ही। बड़की अम्मा के अपने खवाए देते हो, दादा के अपने खवाए देते हो। जेके अति जुरी ते खवैबे करी। और हम सब मामला समझित है। चैतराम भाई कौनो कुछ करते नहीं है। जौन करे के नहीं महतारी पूत का करे के, अपना घर भर बनाए खाबो कि वहौ न होई। उ होई, बस ठीक। देखे तो दादा, एक और में बोलती। बाप तोरे कुल दारू पी के खत्म कर दी। का कहा तू? रखबे का किहिन बच्चा। हाँ, कम से कम पाँच दोहार हमार भजन कीर्तन होई जा। उनके जन्मोत्सव मनावे के तो मनाओ। और सबसे बड़ी बात तो ये कि आज उनके जन्मोत्सव के साथ साथ तोहरो जन्मोत्सव है, तोहरो जन्मदिन है। ऐसे बड़ी खुशी की बात और का हो सकती है? आवेगा तू का पक्का दादा, हाँ, आयो जरूर। आई है ये, इनके ये भुला गए हैं तो हम पठाई इनका। हाँ, यहाँ पूजा पाठ फरार कर हैं, ओकरे बाद पठाई बच्चा। जाओ, जाओ, गाँव सबका नेउत लियो, नेउत लियो हो तो मनई जइहें तो जन्मदिन मा सबे 50 कह के अगर दे हैं तो, हाँ, 1000-1500 रुपया इकट्ठा हो जाई, पाई जाबो कुछ। देखे तू दादा। आधा दे दियो अपने बाप का दारू पी ले हैं, अब आधा तू जाओ 10-10 रुपया के दुकानी बहाय आयो। इनके मुँहे ना लागो, इनसे बतुआए ना बाजो, जाओ और कोई कहे के तेका कहा जाए। ठीक है दादा, ठीक है, ठीक है। इनके देख लो, बड़की अम्मा के देख लियो, बड़की अम्मा के आग लाग गई जैसे तू कहो। जाओ भैया झिनकन, तू जाओ, जाओ, नहीं तू कहे ऐसे फंसाए रही है, बतुआन करी है। जाओ। बड़की अम्मा के देखो जरी जात। जाओ, जाओ। जाई तो दादा, पाए लागी दादा। भैया जी, भैया जी। तू पैलगी करे ली, बड़की अम्मा पाए लागी, आशीर्वाद दियो। भगवान तुका नीक नीक राखे बच्चा हमार, जुग जुग जियो, खूब बाढ़ो। हाँ, जाई थे। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की। अरे। काका पाए लागी। भैया जियो, भैया जियो, भैया जियो, भैया जियो। अरे वाह। अरे बड़का भाई, तू बैठा हो? आज झिनकन का जन्मदिन रहा। आज झिनकन जन्मदिन रहा, बड़े मौका पाई के आओ बैठो भैया। अरे और सब बढ़िया भैया? अरे खूब आशीर्वाद है। बोलिए श्री कृष्ण भगवान की जय। वाह। बोलिए श्री कृष्ण कन्हैया। कन्हैया लाल की जय। बहुत बढ़िया भैया। ओ झिनकन, झिनकनवा रे, अरे हियाँ आओ बच्चा, यही तक कि वहाँ घर मा ना घुसरा रहा हो, हियाँ दुइ तीन ठो ठुमका लगाओ आज। आज के दिन जे नाच लेत है, तेका कहूँ नाचे के नहीं पड़ता, नाचे के चाही। तोहार जन्मदिन है, तू ना नचिहो तो का हम सबे नचबे? गलत कही थे भैया? सही है भैया। हाँ? बोलिए श्री कृष्ण भगवान की जय। बोल कन्हैया लाल की जय। अब शर्माओ ना, खड़े ताको ना। हाँ। वाह, मजा आएगा। पता नहीं कौन मेर के बजाओ तो और बढ़िया बजाओ। कौन मेर नाचत हो झिनकन भैया? तो और तो बढ़िया बजाओ, बहुत बढ़िया बजाओ, हाँ, मजा आएगा। अब बहुत थक गए ना, हाँ? अरे जवान मनई थक गयो। हाँ, बहुत थक गए। या। अब का कुछ ना करो, जाई त तोहार तक चाय नाश्ता के व्यवस्था कइ दी, बढ़िया पानी पत्ता के व्यवस्था कइ दी। ले आई, तू सबे प्यासे हुई हो ना, जाई ले आई जाए। हाँ, हाँ, जाई बढ़िया ले आई जाए। अरे पीबे हो तो मुँह से बोलो, जाओ ले आओ। जा ले आओ भैया। हाँ, जाई तो दादा, जाई बढ़िया पानी पी के ले आए, ओकरे बाद में तब आई था। हाँ, हाँ। हाँ, बहुत थक गए ना, कब्बो नाचे नहीं रहा, इनके जाती नाचे नहीं, हाँ।